मेहरारू के डर है भारी, अब छपरा तो छावै का परिहै। छावै का परिहै, छवावै का परिहै, छावै का परिहै, छवावै का परिहै। मेहरारू के डर बड़ा भारी, ए भइया, छपरा छावै का परिहै। ई बतावो, तू टाटी बान्हत हो कि सबका बतावत हो कि आज हम छाइत है? ई बताओ, जब तोहरे सब कौनो काम करत ही तो दीदी बहिनी कढ़ाओ, बिना गाना गाए नाई कइ पइबू। अगर हम गाय देन तो बड़ा कौनो बेजा कइ दिहेन? एक बात बताई देई, हम गावे खातिर तुहे नाई रोकित है, ई सबका बतावे खातिर रोकित है। जौन कहत हो मेहरारू के डर बड़ा भारी, केतना डरात हो, केतना तो डरात हो। मने बोलते हो काहे नहीं, ताकत का हो हम टुकुर टुकुर? पहली बार देखत हो का? देखे नहीं हो कब्बो? हम तो ध्यान नहीं दिहे रहे भाई, ई काउ पहिरी हो? आ ये उम्र में चले बुटुहनी बने, ई काउ? और ई केला है, दही है हो? एक बात बताई, हमरे पहिरे पर और शौक सिंगार पर और खाए पर कबो सवाल उठायो ना, नहीं हमसे बुरा के होई नहीं। घिनकू बप्पा, एक बात जान लियो। दादा रे दादा, 50-50 साल के मेहरारू जींस पैंट पहिर के घूमत ही और हम सलवार सूट और सूट पहिन ले तो तोहरे बड़ी खलबली मची गए। अरे यार, हम सवाल नाई उठाइत है, बात समझो। देखो भइया के टुकुर टुकुर तुही ताकत है, केहू के नजर लाग जाए, कौनो बात हो जाए, बिहान से सब हमरे घर के चक्कर लगावे लागे, एकर के जिम्मेदार होई? अभी तक तू धोती पहिरत रही नीली वाली, उ तो चलो भाई ठीक है, सभे जानत रहे। अभी जौनी मेर मेकअप कइके रूप बदल के आई हो सामने, ऐसे जान लो घर में कलह बाढ़े है। एक बात बताई दी, आज कम से कम 2-2.5 साल के दिन वराई गवई, न तोहरे आटा न तोहरे आटी, कमाई में तोहरे जरती पड़ा रहा, धुआं फूटा रहा। यक्के धोती पहिर के इतना दिन गुजारे न है। और ये हमार भइया बम्बई से ती लइके आइन है हम्मे खरती। और बम्बई में मेहरारू जौन ऐसन फैशनदार रहती जानो, तोहरी नाई लुच्चा लफंगा नाई रहती। ई तोहरी नाई लुच्चा लफंगा रहे, मेहरारू खवाए ना पावे, पहराए ना पावे, और जो कुछ पहिरे ओढ़े देख लिया तो उनका भसम होई जाए। पुरबहा नाई तो तोहे नाई बात कही निकरत है, बस हमरे ही नाई कुल बतिया तोहरे निकरत है। बोले भर ना झिनकू बप्पा, एक बात जान लियो, नहीं तो फिर अब जान लियो, बस ओम छोम बाकी हो होई के रही। भइया, ई तो बहुत बढ़ी जात है यार, बवाल लागत है, कह दिया बेटा कुछ घुमावे परी। अरे यार झिनकू के मम्मी, हमार कहे के मतलब ई रहा कि हम इतना गजब के लागत है यार, कहूँ नजर वजर लाग जाए। अब जे निकरबू गउँवा में सब ललका देखना तो सब जरी मरी हैं, तो हम यह नाते कहत रहेन कि सड़िए पहिरो और कोनो बात नाई है। अब काव कही, जैसा जाओ पहले तो टीका लगाई लियो तो माथे मइहाँ करिया करिया। नहीं नहीं, हमें कुल पता है, तू मस्का मालिश ना लगाओ, ठीक है, हमें कुल पता है तोहरे बारे में। अरे नहीं यार, मस्का उसका नाई लगाई थई, तू जाके अच्छा शीशम देख लो, देखियो नहीं का, इतना कसम से गजब लागत हो कि मना कहा था ना कि अब काव कही, खाना है जिनको हम ही बनाए डाली। ई बताओ, तू कुछ पिए हुए तो नाई हो? अरे यार, हम तुम्हें पिए लागी थे, हैं? नाई विश्वास है? और देखो बूढ़ू बाबा जे मोबाइल में देखत बाटे, लार टपकत बा, देख लियो, तब से पलक नाई झपकाई है। मने वही सब कार्टून देखत है कि हम्मे देखत है, भला भे नहीं कर। हाय रे मोरी मैया, हाय रे बपई, ई बताओ तू हमार नीलकी सड़िया फाड़ ढारे हो, भला भे नहीं कर। अब जब यामाहा तू अतना गजब के लागत है, नीलकी का करबू? बान्हे कहिया रहा नहीं, अब कहाँ जाई मूजा और कहाँ भेवे जाई? तुम कहन लाओ बांध दी, देखते हो ना जगह जगह बांधे ना भी मजबूत रही यार। ई बताओ काहे तू हमार साड़ी फाड़ो? तू हमें कमाए के लायक दिएबो? काहे हमार साड़ी फाड़ो बताओ? बताओ काहे ना हमार तार कान उखाड़ के तोरे हाथ में पकड़ाई दिए? अरे, ई का करत ही यार? हैं? घर के देखो, घर दरवाजा के अंदर चाहे जौन बोल लियो करो, चाहे जौन कह लियो, समझो जहाँ केहू नाई देखत है। ये देखो सभे देखत है यार, ये ना इज्जत का बाड़ा करो यार, कुछ हमरो इज्जत है दुई पैसा का। तहार केतनी इज्जत है सब जानत है, ठीक है? ई तू हमार साड़ी काहे फाड़ो? काहे तू हमार साड़ी फाड़ो? अब देखो हम का करी सही साड़ी खरती। अरे बड़की जिज्जी, आज तो बहुत गजब के लागत है। सही ललका, हम बहुत नीक लागित है। हाँ जिज्जी, लेकिन नीक तो लागत है जिज्जी, लेकिन ये उनके बड़े जने कनवन काव करत है? अरे ललका, एने कही थे यार कि घर के बहरे अतना मुँह ना दिखाई करो, तभी ना कहा थी तोरे काने मैल है, लाओ साफ करी, लाओ खूंट निकाल दी, मनते ही नहीं ही है। अरे हे जिज्जी हे, तू हमार बात सुनो, यन के बाद में सेवा कइ दिहू। अरे वाह ललका, तुही तो आजकल छाए हयू, बदल बदल के ड्रेस आवती है, खूब सुन्नर लागत है। अरे जिज्जी, तोहरे पर ही बहुत जमत है, कहाँ से खरीदू, बड़े जने खरीदिन है का? अरे ललका, चौरहवा पर से अपने लिहन है, ठीक है, इन्हीं के नौवा लिखाए दिहन है, 2-3 महीना में एडजस्ट होइ जाई, और इनसे कह दिया ना कि भैया हमार दीन है। अरे जिज्जी, अब की तो हमहू वैसे किहन है, बूढ़ा से कहि दिहन ना कि अपने भतीजवा के भये पायन है। और लायन है चौराहा पर से हमार जिज्जी। बाबा मोर बियहवा कइले, हरे रहली जब नादान, कि ए हो माई जनबौ न कइली, कि ए हो माई जनबौ न कइली, कैसे पार सेनुरा लीलार, कि ए हो माई जनबौ न कइली। अरे सारे, छपरो चढ़ि आए सोझे, टूट जाए कि नाहीं रे? छपरा नाहीं, टाटी हुआ है। अरे सारे, कुछ हुआ तो चढ़ा तो है, टूट जाए, फिर से हमें कुल करे के पड़ी। उतर, भाग वहाँ से। नहीं, नहीं, पहले ई बताओ, उतरी कि भागी? अब मारा चार सोटा सारो, बजाबो सोझाए। ये पर यहाँ चढ़ा, भाग यहाँ से, भाग, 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 हट। तब इतना कमजोर काहे छावत हो बड़के बापा कि लड़िके चढ़े तो टूट जाए? तो सारे लड़िका है, हमेशा गौने बियाहे के तो गाना गावत चलत ही, तो लड़िका है। नहीं, नहीं, हम लड़िका नहीं, हम बूढ़ खुड़खुड़ है, ठीक? हमार दाढ़ी मूछ कुल झरि गए। अब तो खुश हो कि भाई नहीं हो? सारे इतना का चिल्लात ही रे, हाँ? हट जा बाबू, हट जा, काम करे दे। तब तुहे ऐसे पहले में नहीं बोल दिया क्या? जब जानत हो कि हमरे डराए क्यों नहीं डरत है, तब का हो? अच्छा, हे कलुआ, उतर पर में बहुत मारी जाबे तै, तो बहुत बात के बतंगड़ करते नहीं, बित्ता भरे खाए नहीं। अरे बड़की अम्मा। का भई रे, का होई गे तोका? अब बड़की अम्मा ना, अब तो यह पहिरो बहुत नीक लागत बड़की अम्मा। सही रे, हम तो यानी झिनकू क बप्पा झूठे चमचाई करत है, सही नीक लागित है। नहीं, हम तो झूठे बोली थे कुल, और दूसर केहू कहि दिया तो सही, हम बोली तो झूठ। ऐसा है ना झिनकू बप्पा, तू कई एक वीडियो में बताए हो कि मेहरारू गुस्साई जाए तो उनके तारीफ कइ दियो, खुश होइ जइहैं, तो हम जाने कि तू वह किहो है। अरे तो सबका तो पता नहीं का का आइडिया दिया करी थे यार, अब घर में थोड़े चल पावत है। अरे बड़की जिज्जी। यार जे हुआ थे तो सोझे आवत हो, टटिए पर के और कहूँ राह नहीं मिलत है। अभी कलुआ रहा, तुम लोग ऐसे चली आई। अरे बड़े जने बड़की जिज्जी आज इतनी नीक लागत है कि का कही। बड़की जिज्जी के देखे में बाढ़ गए हम, टटिया के ध्यान न दिहन बड़े जने। आओ, आओ, दखिनहा आओ। अरे झिनकू बप्पा, तू टाटी बांध के फट से ते आ, हम चली तो पकौड़ा बनाई तो चाय बनाई थे गरमा गरम। अरे वाह बड़की मम्मी, मजा आई गई, मजा आई गई।